भैया राम राम, प्रणाम। हम रमेश दुबे रमेशवा एक बार फिर से आप सबके स्वागत करीत है। और आज हम चर्चा करीत है कि गांव के कुछ चाचा ऐसे होत हैं जो बहुत पुरानी बात लोगन के बीच में रखत हैं, बढ़ चढ़ के अपने बारे में बतावत हैं। उनका रात का कहूँ भूत मिला रहा। अब वो कैसे बात करत हैं? अब तुहसे का बताई भैया, रात ही का हम खेते में अपने खटिया डारे पहुड़ा रहन और धाने खेते में यहाँ धान बोए रहन, वह बियरन रखावत रहन। और वह अब तुहसे बताइत है कि चली पुरवाई, वह रात का 11, 12 बिच्चक बात ही आए, 11-12 बजत रहे। अब हम पहुड़े रहन और पहुड़े न पहुड़े हमार कब आँख लागी गए, हमका नहीं पता चला। अखिया लाग गए हमार। और जब हमार अखिया लाग गए, ओए मुड़वारी क हम अपने अंगौछा, सोटा, टार्च और अत्तत बड़ी हमार चिनौटी धरे रहन। आँख हमार लाग रही, औंघाबै किहे ना, तैसे हमका मुन्न से कुछ सुनाई परा, मुन्न से कुछ सुनाई परा। और जैसे सुनाई परा, तैसे हम ऐसे कुकुर निदिये रहन, ऐसे जागेन चौंकेन, चारों तरफ देखा तो हमका कोई दखान नाई, दखान नाई तो हम फिर औंघाई गेन। हम सोचा कौनो बात नाई, हो सकत है ऐसे कुछ खरपतवार खुर्र दे किहिस होए, नहके चौंकी थे, पहुड़े रहि गेन। तब तक ऐसे अखिया बंद किहन, तैसे पिछवा से हमरे आवाज आई, "अरे भाई, ओ भाई, भाई हो, अरे तनी एक प्यारा तमाकू खवाउते हो।" अरे अखिया खोले न देखेन सामने न हमरे दादा। हाँ, मनई कहत है भूत देखे है, हमरे सामने बैठा रहा है, हमसे तमाकू मांगे, हमसे कहे तमाकू बनाओ। अब भैया का भवा, हमार सिट्टी पिट्टी गुम। अरे हम दादा घबराए उठेन, घबराए उठेन, लेकिन मरता का ना करता। हम का किहन, हम उनसे कहा, "भैया, चुप्पे चला जाओ अठइन से, आए, तमाकू खाए खाए जाओ, कोई आउर मांगो जाए, और तू के हो, हम तुका चीन्हित नाई है।" ऐसे कहा। अरे ऊ हमरे तरफ बढ़ा, और भैया हमरे तरफ बढ़ा, और हम मारिए डरी के दादा थर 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 कांपी। लेकिन ए, हिम्मत हमरे हो, ए, हमरे हो हिम्मत ही है, तुका बताई जाई। हम आपन सोटा पकड़ा, सोटा संभारा और ताका उनका, हमका पछरो नहीं मारब, एक सोटा भराई जाई हो। ऐसे ही कहा, ऐसे कहा तो कहिस पछरा ऐसे, और पछर के कहिस, "अब एक बात करो तो तब खोवा बना खवाई दियो, हम चले जाई।" बहम लागेन उठाएन चिनौटी, मलई लागेन और बनायन तमाकू और हम रगरी, पहिले चून निकालेन, फिर तमाकू निकालेन और रगरत जाई, बतुआत जाई। हाँ, हम वैसा कहा है, "बैठो, बैठो, आपन बात बताओ।" तब वो पता चला, जानत हो क्या है? नहीं जानियो। एक्सीडेंट से कच्ची मौत मरे रहा, वही आए। नाव न लियब हम, नाव हम न लियब। अगर हम नाव ले लियब तो तू सब यही जाए परपंच करिहो कि वही कहत रहे, यही ले तू सबसे कोहिस ना कहा। कच्ची मौत मरे रहा, ससुरार गया रहा, ससुरार में हुआ अपने सार के साथे खूब कस के फुलटास दारू पीन, और दारू पिए के बाद में आवत रहे, आवत रहे, और हम तमाकू बनाइत है, और उ बतावत है, और भैया रे दारू पी के हम आवत हैं रास्ता में, और ट्राली लदा गन्ना जात रहा, और वही में जाके ठोक दिहन। हम कच्ची मौत मरे रहा, यही लिए हम भूत बनी गए। हम कहा, "तू भूत होई गयो?" कहिन, "हाँ, एक बात जान लियो, तमाकू बनावा और बनाए के बाद में ठोका ऐसे और ऐसे बढ़ावा, अरे कुल तम खोएवा, हमरो भरक नहीं छोड़िस।" शुरू के लिहिस, शुरू के लिहिस, कहाँ धरिस, कहाँ उनमें खाइस, हम जानी नहीं पावा। अब भैया, वसे हम कहा जाओ, ऊ कहिस नाही जाब ना, हमहूँ यही ठिन बैठब। तब ये हिम्मत ही आए हमार। हाँ, जब हम जान गए कि ये फलाने आए कच्ची मौत मरे रहा और एक्सीडेंट से अब ये भूत होई गया है, तब यह का जान लियो, हम उनसे पूरी रात बैठ के बतुआनेन। हाँ, पछलारा वहाँ जब चिरई बोले लाग तो हम उनसे कहा जाओ, हाँ, अपने थाने पवाने, हमहूँ जाए के घरे अभी गाय भैंस लगावे के है, तब वही खसके है। ये है चाचा। चाचा का देखो कि बढ़ चढ़ के बतावत, अपने बारे में बहुत बढ़ चढ़ के लोग बतइहैं। ऐसी बात बताए देहैं जौन आपके पचे ना, आपके पचबे ना करी, ऐसी बात बताए देहैं। अच्छा, पता नहीं का बात है कि वो सोचे विचारे पहले से फिट रहत हैं। आप कौनो चीज के बारे में पूछ लो, गांव के कौनो चाचा से पूछ लो कि चाचा, ये खेते मा हमरे, हम ई चाहित है कि ये खेते मा अबकी धान ना बैठाई, हाँ, अबकी यहाँ हम ई फसल बोवा चाहित है, वोके आगे के बात उनसे ले लियो, वही से कौनो सलाह ले लियो। ए काका, काका हो, ए काका, ई बताओ हमार ई खेतवा तैयार है, बेड़वा बोवे लायक होइगा? पहले तो गौर से देखिहैं, उनके मन में आई कि हमसे बड़ा जानकार शायद इनका कोई अभी तक मिला नहीं, इनका हमसे बड़ा जानकारे कोई नहीं मिला। बड़े भाव में बोलिहैं, होइ तो गा है खेतवा तोहार, लेकिन एक बात जान लियो, अभी गर्मी तोरे खेते के निकरी नाई है। यमहा दुइ तीन चक्कर कम से कम पानी भरो। हाँ, जब यहका गर्मी निकरि जाए, थोड़ा यहका तासीर ठंडी होइ जाए, हाँ, वकरे बाद मा तब बोऊ, अरबराऊ ना। और उनके बियाड़ आपन अत्तत अत्तत होइ जाए। वो पटीदारी वाला पूरा काम करिहैं कि कम से कम तोहार 10 दिन और पछरे। यही लिए वो सलाह यह बतइहैं कि अभी खेत तोहार गरम है, हाँ, एके गर्मी अभी निकली नाई है, ये लिए तू दुइ चार दिन पछार के, ताकि वो पहले से बियाड़ बैठाए लिहे, तूसे 10 दिन अगवानी बैठाए लिहे, ओकरे बाद में मोछी प ताव धइ के खड़े होइके कहा, देखा वैसा है, हमरे कस खेती कोई कइ नाई पावत है, बहुत अगवानी खेती करीत है भाई। हाँ, हम एहका जान लियो, समय से बियरन बोईत है, समय से धान बैठवाइत है। है कोई हमसे पहिले कोई बैठावा हुआ है? सबसे पहिले बैठाए के भैया और फुर्सत किहेन, और सबसे पहिले धान काटब, सबसे पहिले धान काटब, ई सोच है उनके। एक महिला दूसरे महिला से मिल जाए तो कतरा फुर्सत ही, उनके पास बहुत फुर्सत ही। एक चाची लोटा मा जल लइके मंदिर जात ही, गांव के बाहर एक मंदिर है, काली माई के स्थान है, सबके गांव मा होत है, आपके, आपके, हमरे सबके गांव मा है। काली माई के स्थान पर चाची लोटा के जल लेके गई हैं, उधर से एक महिला और आवत ही, आपस में दोनों लोग मिली, आज तो बहुत जल्दी कइ दिही। हाँ, हमका तो फुर्सते नहीं मिलत है, जनते हू कतरा काम रहत है, सब काम कौनो में निपटाए के, ओकरे बाद मौका निकाल के तब काली महारानी का परछे अतरी जून होइगा, तब हमका मौका मिला। हाँ, पता नहीं का भा जिज्जी, पता नहीं का भा, जब से लड़का के बियाह किहें, तब से खाली दुखे दुख परत गा, दुखे दुख परत गा। हाँ, दुखे दुख परत गा। पता नहीं का रहा, उनके पता नहीं कौन में गौढ़ी रही, जब से गोड़ धरिन ही, तब से हका बताइत है तुसे जिज्जी, देखते हो कि कौन कौन गत होन जात ही, कौन अस करम नहीं है जौन नहीं भवा। हाँ, उनके बियाह के तीसरे दिन तोरे जेठ के गोड़ टूटी गा, सब जनते हो, अभी तक खटिया परा है। ओकरे बाद में नीक नीक पूत हमरे नौकरी करत रहे, जब से ये छुलाछन आई, इनका पकड़ बैठ गए, सब काम धंधा छोड़ के इन्हीं के मुँह झाँकत है। हाँ, अब हम तो गए ना काली महारानी मनौती के आने कि हे महारानी, कौनो मेर पूरे परिवार का, घर भरे का सद्बुद्धि दियो। वही जाने काली महारानी। आपन बताओ जिज्जी। अब दूसरी महिला जौन इधर से जात रही भैया, अब वो आपन बताए। अरे तोहार तो ठीक है, हमार तो बड़ा गड़बड़ है, हमार तो बड़ा गड़बड़ है दादा, हमसे न पूछो, हमसे न पूछो। तोहार तो उतरा है, तोरे मालिक को गोड़ टूटी गा, लड़का नौकरी छोड़ बैठी गा। और हमार, हम आपन कैसे कही? आज 3 साल होइगा जब से वह खत्म भए, जनता है, जब से वह मरे, तब से कोई हमार पुछत्तुर नाई है, कोई एक लोटा पानी पूछे के राजी नाई है। दुई के दुई जने बाँट लिहिन, अउ आपन आपन मेहरारू लइके परदेस चला गए। हियाँ अकेले हम परी हन, भूजित खाइत है। अब ई गति तो रहबे कीस हमार, तब तक का भवा? दमाद हमरे बिटिया का लाइके छोड़ गए। अब बिटिया हियाँ आई है, तब से हमरे जीव का सांसत होइ गई, हियाँ परी है वो। तीन तीन चार चार उनके लड़के, और वह सबका हियाँ पालित है, खवाइत है। भवानी पकड़े उनका, हाँ, उनके ऊपर चिर्री गिर पड़े, वही दारू पियत है, दारू पियत है। अगुआ जब बियाह कराइन, उनका दयू पकड़े, वही नाहीं बताइन है, लड़कवा पियत खात है, नहीं ना करित वो हमार बच्चा, ना करित। लोटा मा जल लिहा है, जात ही काली माई का परछे, लेकिन भाव देखो आप, अतना दुखी है, अतना त्रस्त है कि अपने दामाद का सरापत ही, अपने लड़कन का सरापत ही। भैया, अब चले के समय हो चुका है, हम आप सबसे विदा लेत है, फिर मिलित है आप सबसे अगले वीडियो मा। तब तक के लिए राम राम, प्रणाम, जय अवध, जय अवधी, नमस्कार।